खेसारी लाल के यार, ई संघर्ष फिल्म जो आई, बहुत बढ़िया चलता। बहुत लल्लनटाप है। अबे ज्यादा टाइम ना भाई, एक ही घंटा भाई अभी डाले के चढ़ाए पे, आज यूट्यूब पे देखा था कितना मिलियन चला गया बा। बहुत ज्यादा। इतना हाईलाइट पे खेसारी लाल चलत है इस समय। ये समय छाई गए हैं। हमहू सब चले। नमस्कार भाई। नमस्कार, नमस्कार भाई। और का होता? और बढ़िया रहा, ये खेसारी लाल का कॉमेडी देख जात रहा। खेसारी लाल का? हाँ, खेसारी लाल का। चला, बड़ा परेशान दिखात था भैया। का बताई यार, परेशान तो है यार, सही कहत है। बाबा, 2 साल से हेरत है, लड़का कतौ ना मिलत है यार। का शादी उदी करे? शादी बदे भैया। कैसन लड़किया चाहे? बढ़िया लड़किया, अच्छा लड़किया। लड़किया बढ़िया चाहे। घर दुआर बढ़िया रहा, अच्छा रहा, कमाऊ खाऊ रहा। एक ही लड़किया बा, चला दिखाई देई। दिखा दे तो भैया, बहुत बढ़िया उपकार करता। काफी दिन से देखा, मतलब लड़किया देखा काटत चला गया या लड़किया मतलब मिलते लड़किया ना पसंद होता भाई। तो आपके कैसे यहाँ चले न, कैसे? अब आए ऐसे देखे, फलाने भेजन एक है, जौन घुरऊ ना घुरऊ, घुरऊ कहने यार चला जाओ उनके यहाँ, राकेश के यहाँ। हाँ। आए राकेश के यहाँ आ रहे, देखे, बैठा रहे तो हमको बातचीत चलाई जाए। हाँ भाई, हेरत है, ऐसे का करी, ना मिलत यार। बा एक ही लड़किया, एकदम लल्लनटाप लड़किया, चला देख ला, घर दुआर कुल चीज देख ला। कब देखाबो भैया? अब वहीं चला दिखाई दे, देखा ही आए है ना। देखाए बदे भाई। चला आप वहीं दिखाई दे। आ गया भाई। हाँ, ये घर बा। ई घर है? हाँ, घर है। अरे यार, ई कौन घर है यार, ऐसा यार? ते यार, राजू नहीं ते। अरे आया, देख यार, बता दिया यार। भाई, लड़कवे चाहे, मगर का नाम है यार, ऐसा लड़कवा ठीक बा ना? ये बोला, हाँ, केहू दुआरे आया, चला देख लो, ओकरे बाद में फिर बतिया ना चले, तोहे जबरी ना देखा भाई, का नाम रे, कि फंसाए वाला काम किया। का हो, का काम से चला है तू सब? ये लिया का ना, कहना आपके तुम्हें कोनो लड़का है, मैं देखभाली, देखो, ओकर बताए भाई बा। कहाँ से आवत है? भैया। आए, तोहरे गाँव के नाम तो हम पहली बार ऐसे सुनत हई। अरे, ना सुने है तो उसे हमें हमार कौन गलती हो, मगर हमारे से गाँव वैसे है, वैसे गिरावनपुर, ठोकावनपुर, पिटावनपुर, भैंसापुर, गड़हरपुर, कुल हमरा ही सब कोरी है। ऐसे ऐसे नाम बा भाई? अरे यार, हाँ यार, लिया है तू यार, कहाँ से लिया है? चला, अब तोसे गाँव से ना मतलब बा, इन्हें सबके देखे, तू पानी डाले करावे, इन्हें सबके आए उतना दूर से। हाथ जोड़त है भाई, पानी ना। काहे के भाई, ऐसा काहे करत है? अरे भाई, अगर हम पानी पियाई थे ना, हमरे यहाँ भाई गाँव में हैजा बीमारी फैल जात है। पूछ लो भाई, पूछा हमरे, हमरे ये हाँ भाई। अरे। पूछा हमसे, हम बताई, काहे कि हमें रहा है। ये गाँव का हम मालिक है सब। चला, अच्छा, ढकेलू भैया, बहुत दूर से आए, पानी डाला तो ना करा, तो खनवा खियाई दे। माफ करा भाई, हाथ जोड़त है तोसे हम। खाना अगर अब यहाँ अगुआ था, खाना खियाई थे ना, तो रहिया बाप ने उलट गया थे। अरे। रीत हो, चुच्चा सुतन हमरे। नहीं, सही बात है। कराही बा चढ़ाए रे भाई, आए अगुआ हमारे यहाँ। कराही सुनो, जल के भाई, आग बुझ गए। नहीं, बात सही है। हजारों रुपये के तेल लिया, ना आए रहन, सोचे चुरई, तब से पलट नुकसान हो गया था। नुकसान, बात सही हो। काहे कि हम रहा है। हाँ भाई, कुछ किया ही ना पाइब हम। चल भाई, यार, फंसे आए ना, यार, आज ये सब। अगर आए है, तो लड़किया पास कइ जाए, अगर ना पास कइ जाबा, तो डीह ना डाकबे। अगर डीह डाकत है, तो वहीं कुछ होए भाई, तो ओकर जिम्मेदार हमार ना हो, अपन अरे, समझे। तू कहाँ यार, अरे भाई, कहाँ फंसाया भाई लिया ये भाई तू? अरे यार, 40-42 साल की उम्र में इतना वही करवाए, ऐसन कभौ ना आए भे। चला अब आए हैं, अब तो देख ले। अब मजबूरी में देखाई पड़े भाई, नहीं भाई, कहा थे कुछ हो जाए तो हम ना जानित भाई। समझत जाए आपन तू सब भाई, का हम बताए थे जो हमारे यहाँ बार अरे भाई, माफ करा भाई, लड़कवा बोला भैया। बोला भाई लड़कवा। तो लड़किया बोला दिखवाई दे। हाँ, हाँ, लड़का आए। फंसाए तो ले ले आई हम सब, हाँ, सब। फंसा ले, बड़ी फंसान फंसा ले। हाँ। ठीक है। कहाँ फंस गए यार हम तो, कहाँ लिया है भाई बात? चल देख ले लड़कवा, लड़कवा इनके सबके बोली भाषा से तो लगत था पानी दाना तक ना करवाए हैं। तू अब यहाँ हाँ में हाँ कह दे, तुम्हें जमे तो तू कह दिया, चला भैया, भाई, अरे यार, कहाँ से डीह में डाके तो को भैया? हाँ, तो बतिया कह दिया, इनके सबके समनवा कह दे, हाँ, ठीक बा, हम सब डाके अच्छी आवा, लेट काहे करत है? प्रणाम। वाह, वो का नाम है, ये लड़कवा है? ये लड़किया बा, देख ले सामने बा, जवन बा। ऐसे यार, बटन वटन खोले बा। नाहीं, उ फैशन ही है, उ बटन ना खोले हैं। बच्ची, का नाम होता है? काजल। अरे, ई कौन नाम हो? लड़कवा का नाम काजल है। काजल। बच्ची, तोरे माई के नाम का है? अजूबा। माई के नाम अजूबा है, मगर नमवा का है? हमारे माई के नाम अजूबा है। बच्ची, तोरे बाबू के नाम का है? पायल। पायल? यार, ई कैसा नाम हुआ? नमवा जवन बा, उहे लड़कवा के। अरे यार, लड़की के नाम लड़का खाओ, लड़का के नाम लड़की खाओ यार। नाही, वो शौकीनी में नाम रखे हैं। ठीक है भाई, एक काम कर लड़का भाई, ठीक बाटे, तू जा बच्ची, जा, जा। वो दिखाई तकाई होई गया? हाँ, होई गया। चलो तो समझ के आओ, देखे, बताइए ना तो। चल आवा, उधर नहीं चला। कई दिन से? आवत है थोड़ा समझ के। ठीक, समझ ला, समझ ला, समझ ले अपने में। हाँ, समझ ला। समझ ला। ओ भैया। बोला। यार, लड़कवा तो यार जमत ना है जाना। हाँ। लड़कवा जमत ना भाई, यहाँ मनइयो पागल देखात है यार, देखत है ऐसे ऐसे बतियावत हैं भाई। यार, यहाँ से यार कैसो यार जान बचा के निकला यार। एक बात तोहें बताई, उन कहेन है ना कि लड़किया पसंद कई के जाए, तू जैसन नमवा बताए अपने गौवा के, वैसे लड़कियो अपने के तुहूँ से उ ज्यादा मनबढ़ी दिखाई देहे हैं वो सब। ये तुहें कुछ करे ना, अब तो फंसा है ये है भाई, कही दे हाँ ये बा है, कही दे हाँ हम फंसाए थे बहुत बढ़िया है सबके यहाँ। हाँ, फंसाए। या तो बियाहे करही, या तो अगुवाने कराव छोड़ देही। छोड़ देही। न? नहीं, बात सही कहा। हाँ, अगर ऐसे दिमाग ना लगाए होई, हाँ, हाँ। ये सब देख के बस भगते हैं। भगते हैं। हाँ, हाँ, अब बझा है बढ़िया। बझा है ना, वो लड़का है ना, पसंद करही पड़े। करही पड़े, ना करी तो चपाई जाई आगे जाके। चला, ठीक है। हाँ, नहीं। आवा बैठा। चाचा। अरे यार, भाई छुड़ावे गए रहन, बान्हे गए रहन। लड़किया तो एकदम सही ठीक ठाक बा, का मांग जात बात है? मांग जात तरह जो फुटी कौड़ी ना आए बा। तब तो यार शादी ठीक बा यार। शादी बढ़िया बा यार, जाना। हाँ, हाँ। ये सेट करा भाई, सेट करा, उनसे देखा कहा। चला तब ठीक बा, शादी तब पक्की करी। पक्का कह दे एकदम। भैया मंडी जा, 8-10 किलो अगर ले आई, रखब तो गर्मी महीने में सुखाई जाए। यार, ये फ्रिज का डिमांड लगता है यार इनका। बड़ा लालची के लड़कियों का बपवा भैया। और कहा था कुछ न चाहे। कहा तो कुछ न चाहे और लालची फ्रिजे की इशारा कहा था। नहीं, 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 चाहे ना, हम खाली कहत हई। अरे हाँ, का भैया, कहत ठीक, है ठीक। राजू। एक काम कर भाई, तू पूछो और कुछ। लेकिन एक बात और हो। बताओ भैया। अगर परिवार बढ़े, त घरे अगर परिवार अगर होई जात है सगन हमरे, त कपड़ा उपड़ा कचारे में बड़ा दिक्कत होई, परेशान होई परिवार एकदम। अरे यार, तो का एकर मतलब यार, ये फ्रिज, वॉशिंग मशीन का होता है यार, ये तो। इते सार धीरे धीरे ऐसे कहत कहत भैया, अब वॉशिंग मशीनियो चाहत के। और कहा तो कुछ न चाहे। चाहत कुछ ना चाहे। नहीं, चाहे ना चाहे ना, कहत है। चाहे ना हमें। और भैया? और भैया, लेकिन एक बात और हो। कहा भैया। गर्मी के महीना में गाड़ी घोड़ा अगर बसे से जात हिन न परिवार, बड़ा परेशान हो जात हिन। हाँ, लड़किया बच्चा। परेशान तो रहत हिन भैया। हाँ। यार, का चाहत भाई, परेशान रहत हिन, गाड़ी देई हम। लालची तो बहुत दिखात सरवा भाई, फ्रिज मांगत रहा, फ्रिजे से वॉशिंग मशीन चला है, वॉशिंग मशीन 1-1.5 लाख रुपये गड़ियो होई है, एक तो लड़कवो ना सही बा एकर, एके कहे भैया हम कुल देब तोहें, तू मांगत भले ना है, तोहार कुल देब, हम सब सही करे, यहाँ पसंद बता लड़कवा, चला समझ के घर से फोन करत है तोहें। हाँ यार, सही बतावत है, ऐसे कही जाए यार। न घर बा सरऊ के, न कुछ बा, मांग इतनी बड़ी बड़ी बा, कहत हन कि लेबो न करब। सुनावत के है? नहीं यार, ये जाना जुआ नहीं, नहीं, गाड़ी ना चाहे, हम खाली कहत है भाई। अच्छा, चला भैया, चल जाए, हम सब चलत हई। हम सबके कुल सही बता, समझ के परिवारों से, फिर तुम्हें बतावत है हम। चला, ठीक बा, अच्छा। चला भैया, अच्छा। चला, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। चला यार, इन्हें सब के फ्रिज में कटार दे भाई।